तै धनवा काटे चलबे कि नाही? कह दिहे ना नाही जाइब, तू जातिउ ना। ई के फोनवा करत हइन, तनी देखी तो। हेलो, के बोलत हयू? तोहार माई बोलत हई। का भई, दुनो जनी धनवा काटे ना अइबू? ई तो अम्मा का बजिया लागत बा। केकरे मोबाइलिया से फोनवा किहे हइन? देखत हई तोहरो मना नाय बा धनवा काटे के, यही से छोटकी के बोलावे गयू तो अबहिन तक अइबे नाय किहियू। तै धनवा काटे चलबे कि नाही? बार बार एक्के बतिया सुने में तुहे अच्छा लागत है? कहाँ धई दिहे हम डंडवा? मिल गए डंडवा। अरे चलत हई, चलत हई जिज्जी, काहे गुस्सात हयू? हम तो तुहसे मजाक करत रहे हैं। तब चल जल्दी। बताओ, कब से गए दरेतिया आने, अबहिन तक दरेतिये लावत बाय। का रे ये बड़की, बड़की, का भय, दरेतिया लइके अइबू? आवत हई अम्मा, आवत हई, आवत हई, आवत हई। ई लेव दरेतिया पकड़ो। का करत रहे इतनी देर से? दरेतिया लावे गए, 14 घंटा तक दरेतिये लावत है। अरे दरेतिया हेरत रहे है, कहाँ धई दिए रहू, जल्दी मिलते नाय रहा। तुहसे तो हम कहे कि मड़ैया में खोस के हम रखे हई। देखत हई तोहरो मना नाय बा धनवा काटे के, जौने बहाना टाइमवा बीत जाए। यहार वहार दरेतिया धई देबू और कहबू हम टाइमवा बितावत हई। दरेतिया लाए दिए हई, अब चलो। जाए के पहिले एक ठू बुसर्ट लइके आओ। अम्मा, का करे के बुसर्टवा लइके आई? अरे बुसर्टवा पहिर के धनवा काटिब। धनवा काटे बैठो तो कुचुर कुचुर गड़त है। बुसर्टवा पहिर के काटिब तब नाय गड़ी। जा जल्दी से लइके आओ। अम्मा, तब तक तू खेतवा में चलो, हम बुसर्टवा लइके आवत हई। और तनी आवे लागे तो छोटकियो के बोलाए लिहे, कह दिहे तनी चल के उहो धनवा कटवाए लेई। सब केहू मिलके धनवा कटवइहे ना तो तनी जल्दी होइ जाई। बहुत कूलरे के हवैया खाए लिहिन, अब तनी चल के दुई चार दिन धनवो कटवाए लें। अम्मा, तब तक तू चल के धनवा काटो, हम छोटकी के बोलाए के लइके आवत हई। तनी जल्दिए बोलाए के लइके आयु, ओहू में 14 घंटा ना लगाए दिहु। नाही, तू चलो, हम ओका बोलाए के लइके आवत हई। गइन का बूढ़ा, तनी देखी तो। लागत बा गइन खेतवा में। कहत हई छोटकी के बोलावे के। अब्बे जैसे सुनी धान काटे के, दुनिया भर के बीमारी बतावे लागी। कहीं ओकर मूड़ पिराए लागी, कहीं गोड़ पिराए लागी, कहीं पेट पिराए लागी। दुनिया भर के बीमरिया अब्बे ओका धई लेई। तबो एक दाईं चल के ओसे कही, देखी काव कहत है। अरे ए छोटकी, छोटकी, तनी बहरवा निकर तो। का कहत है जिज्जी? कहत है छोटकी, अम्मा गए हइन खेते में धान काटे। धान काटे गए हइन, तेहमे हम का करी? अम्मा के साथे हमहू जात हई धान काटे। तो जातिउ ना, के तुहे मना करत बा? अम्मा कहे हइन तहू के लिया के आवे के। चल हमरे साथे। का, हमहू चली धान काटे? अउर नाई तो का, अम्मा कहिन है सब केहू मिल के कटवाए लेइहे, तनी जल्दी होइ जाई। आओ चल हमरे साथे। तबियतिया हमार खराब बा, उ केहू के नाय देखात बा। चली हम धान काटे। जाए के कह देव अम्मा से, हमसे धान ओन नाय कटाई। हम तो अगवै से जानत रहे कि छोटकी बीमारी के बहाना बनाई। तनी एक बतिया ई बताओ छोटकी, सबेरवा से तो तोर तबियतिया ठीके ठाक रहा है, जैसे धनवा काटे के नमवा सुने तैसे तोर तबियतिये खराब होइ गए। कउन बीमरिया धरे बा तोका? बताओ तो चल के सुई दवाई कराए देई। जिज्जी, बीमारी नाय धरे बाय हमरे, तनी कमजोरी दबाए बाय। खाए के दिना भर खटिया पे पसरी रहबू तो कमजोरिया तो दबइबे करी। अरे तनी मेहनत वाली कमवा किहा कर, पसीना बहाओ तब ना तोर कमजोरिया जाई, कि दिना भर खटिया पे पसरी रहे से तोर कमजोरिया जाई? दिन भर खटिया पे पसरी रहित है तो बाकी के घरा कमवा के करत है? केतना कमवा करत ही उ हमहू देखित है। दुआरा मुहारा हम बहारे, चूल्ही हम पोते, बर्तन हम माजे, कपड़ा हम धोए, तू कउन कमवा किहिउ? अरे वाह जिज्जी, आपन कमवा तो गिनाए दिहिउ, तनी हमरो कमवा गिनाओ। कउन कमवा किहिउ तू, जउन गिनावे लागिउ? काहे, बर्तनवा माजिउ है तो धइके आए है के? हमही न भितरा धइके आए है। कपड़वा जउन धोइउ है, ओका घमवा में फैलाइस के है? हमही न फैलाए है। एतना कमवा किहे के बादो कहत हउ कि हम कउन कमवा किहे है, लेकिन अब अउर हमसे कमवा नाय होई, तुमसे बताए देत हई। ई जान बूझ के ऐसे करत बा, ताकि हम एसे झगड़वा करी और ई भागे अपने नैहरे। कुल चालाकी एकर हम समझत हई, लेकिन हमहू बउरहिया नाय हई, इनसे ढेरे चालाक हई। देख छोटकी, हम तोसे झगड़वा नाही करीब। तोरे कमजोरी दबाए बाय ना, त तोर कमजोरिया ऐसे ना ठीक होई। अम्मा से कहि के बजरिया से हम 3-4 किलो अनार मंगवाई देब, ओका खाए लेबे ना त तोर कमजोरिया दूर होइ जाई। अब चल के तनी धनवा कटवाए ले। बार बार जिज्जी तू घूम फिर के काहे धनवे पे आवत हयू? लालिच दियावत हयू का अनार के? धनवा काटे के अलावा और कौनो दूसर कमवा नाय बाय का तोहरे? तब से हम देखत हई कि तू घूम फिर के आए के धनवे पे गिरत हयू। चल धान काटे, चल धान काटे, चल धान काटे। और कौनो दूसर कमवा नाही बाय? दूसर कौन कमवा तोका बताई? जौन जरूरी बा उहे न तोका बतावत हई। धान काटे के अलावा घरा कौनो कमवा कहो तो ओका हम कइ देत हई। इतना घामे बयारी में हम धनवा काटे नाई जाइब। धनवा काटे जाइब ना तो हम करियाई जाइब। बड़ी सुंदर बटबे किहिन की जौन करियाई जइहें। छछुंदर जैसन मुँह लइके कहत हन हम धान काटे नाई जाइब। ओकर तै टेंशन ना ले छोटकी, घमवा तोरे लगबे नाई करी। तै करियाए के डर के मारे धनवा काटे नाने जात हे, ओहू के लइके हमरे जुगाड़ बाय। एक ठू मनई लगवाए देब, छतरिया लइके खड़ा रही, ओही के निचवा बैठ के ते धनवा काटा किहे। माने धनवा कटवैबू हमही से। जौन मनई छतरिया लइके खड़ा रही, काहे ना वही से धनवा कटवाए लेतिउ? अरे छोटकी, हम तोरे भले लगाए कहत हई, काहे कि ऐसे तो तोर तबीयतिया हमेशा खराबे रहत है। तनी मेहनत वाला काम करबे, पसीना निकरी, तबीयतिया तोर अपने आप ठीक होइ जाई। बताओ, आधा दिन बीत गए, लेकिन अबहिन केहू जनी आवे के नमवा नाय लेत हइन। ना बड़किए आए, ना छोटकिए आए। ई हम काव देखत हई चाची, अब तो तोहरे दू दू पतोह होइ गइन, तबो तू अकेले धनवा काटत हयू। तब का करी, एक जनी जौन आए हइन, अबहिन सोए के उठी हुइहैं, अबहिन नहइहैं, धोइहैं, एक एक थरिया खाए लइहैं, तब कहीं डेकरत के अइहैं। चाची, मान लो तोहार छोटकी पतोहिया अबहिन सोए के उठी होई, तो तोहार बड़किया पतोहिया तो नाय देखात बाय। ओका कहे रहे छोटकी के बोलाए के लइके आवे के, उहो गए वहीं रह गए। इतना धनवा हम अकेलवे काट चुके, अबहिन वे लोग अउते हइन। चाहे जौन कहो चाची, पहिले तोहरे एक पतोह रही, तुहे भूज के रख दिए रही, अब तो तोहरे दू दू पतोह आए गइन, दूनो तुहे भूजत हइन। बताओ, आधा दिन बीत गए, अबहिन तक केहू जनी आवे के नमवे नाय लेत हइन। सास बेचारी यहाँ अकेले धान बैठ के काटत हइन। कहत हई पतोहिया, आपन मोबइलिया तै लइके आए है? लइके आए है ना, काहे, का होई चाची? तनी हमरे बड़की पतोहिया के लगा फोनवा लगाओ तो, पूछत हई ओसे। नंबरवा बा कि बताई? बाय ना नंबरवा हमरे लगे, ई लेव नंबरवा लगा दिए हई। तै धनवा काटे चलबे कि नाही? कह दिहे ना नाही जाइब, तू जातिउ ना। ई के फोनवा करत हइन, तनी देखी तो। हेलो, के बोलत हयू? तोहार माई बोलत हई। का भई, दूनो जनी धनवा काटे ना अइबू? ई तो अम्मा का बजिया लागत बा। केकरे मोबइलिया से फोनवा किहे हइन? देखत हई तोहरो मना नाय बा धनवा काटे के, यही से छोटकी के बोलावे गयू तो अबहिन तक अइबे नाय किहियू। अम्मा, हम तो अउते रहे, ई जौन तोहार छोटकी पतोहिया बा, इहे नाय आवे चाहत बा। चाहे जैसे है ओका लियाए के आओ, बहुत दिन कूलर के हवा खाए लिहिन, अब तनी खेतो खरियान के हवा खाए ले। ठीक बा अम्मा, ठीक बा, अब्बे हम ओका लइके आवत हई। तै धनवा काटे चलबे कि नाही? बार बार एक्के बतिया सुने में तुहे अच्छा लागत है? कह दिहे ना नाही जाइब। कहाँ धइ दिहे हम डंडवा? मिल गए डंडवा। अरे चलत हई, चलत हई जिज्जी, काहे गुस्सात हयू? हम तो तुहसे मजाक करत रहे हैं। तब चल जल्दी, कब से कायदे से समझावत रहे, तोरे बतिया समझ में ना आवत रहा। जब डंडवा देखे भले समझ में आइ गए। जिज्जी तू चलो, तनी हम दुई ठू रोटी खाए के आवत हई। काहे कि धनवा काटे में जांगर लागत है ना, जब कुछ खाए पिए रहिब तब न धनवा काट पाइब। तू चलो, तनी हम जल्दी से दुई ठू रोटी खाए के आवत हई। काव कहिन चाची तोहार पतोहिया? आवत हइन दूनो मिली धनवा काटे। ना अइहें तो बतायु, यही बगलिए हमहू धनवा काटत हई, फिर से फोनवा लगाए देब। जबरदस्ती सब केहू हमसे धान कटवावे चाहथिन, वहीं अगोरा करें। अब्बे हम धनवा कटते तो हई। चलत हई अपने बाबू के फोनवा लगाए के कहिब, आए के हमें लियाए जाए। इहाँ हमसे धान ओन नाही कटी। हेलो, बाबू। हाँ बिट्टी, तोर बाबू बोलत हई। और बिट्टी, तै भले है? बाबू, का भले हई, हमरे इहाँ धान के कटाई चलत बा। अब बाबू, तू जनबे करत है कि तोहरे बिटिया से धान ओन कटाई नाहीं। ऊ तो हम जनबे करित है कि हमार बिटिया बड़िए सुकुवार है। उहै बतिया कहत हई बाबू, उहै बतिया। तनी भइया से कहि देउ आए के हमें इहाँ से लियाइ जाए, नाहीं तो सास जेठानी जबरदस्ती हमसे धनवा कटवइहैं। अइसे कइसे जबरदस्ती हमरे बिटिया से धान कटवइहैं? बिट्टी तै टेंशन ना ले, अब्बे हम तोरे भइवा के पठवत हई, तै ओकरे साथे चली आए। अच्छा बाबू, तब हम फोनवा रखत हई, तनी भइया के जल्दिए पठायो। अब जाई जल्दी से आपन बेगिया पैक कइ लेई, जइसे हमार भइया आई तुरंते चल चलिब। सास जेठानी यहीं मिल के धनवा काटत जाएँ, हम तो चले अपने नैहरे। अम्मा तनी तुहूँ धनवा कटवाओ। ई तो हम देखत हई, हम्मे इहाँ बोलाए के अपना छोड़ छाड़ के बैठ गयू। तनी तुहूँ धनवा कटवाए लेव। एक सबेरे से हम अकेले धनवा काटत हई, जब आधा दिन बीत गए तब तू आयु है। अउर का है, तू तो कहत रहू छोटकी दुइ ठी रोटी खाए के आवत बा। एतनी देर से ऊ दुइ ठी रोटिए खात बा, काहे न आए अबहिन तक ऊ? दुइ ठी रोटिया खाए में ओका केतनी देर लागत है? कहे तो रही कि दुइ ठी रोटिया खाए के आवत हई। एक काम करो अम्मा, तब तक तू धनवा बैठ के काटो, हम जाई देख के आई, छोटकी अबहिन तक काहे ना आए। ओतना सिखावे के हम्मे रहे देव, हम जानित है तुहूँ जइबू तो वहीं रह जइबू। धनवा ना काटे के मारे खाली बहाना खोजत हयू। चार दाईं देखे के बहाने जइबू का धनवा कटी, दिन तो वैसे बीत जाई। अब की तू धनवा काटो, हम जाए के देख के आवत हई कि काहे ना आए अबहिन तक छोटकी। ले, हम्मे इहाँ फँसाए के अपना चलता बनिन। अब चली हम अकेले धनवा काटी। का भाई, केतनी देर हमार बहिनिया तैयार होए में लगावत बा? आए के कब से बैठा हई और ये अबहिन तक तैयारे होत बा। का रे ये बहिनी, तैयार भये कि नाही? तैयार होइ गए भइया, तैयार होइ गए। तनी आपन कपड़ा लत्ता बेगिया में रखत रहे, यही से देरी होइ गए। अब चल जल्दी, देरी ना कर। अरे कहाँ, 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 कहाँ जाए के तैयारी होत बा? उहाँ सबेरे से हम खेतवा में अगोरत हई, आ इहाँ बैग वैग पैक होत बा। कहाँ भइया अपने बहिनिया के लियाए के जात हयो? अम्मा, अपने बहिनिया के अपने घरे लियाए के जात हई। केसे पूछ के लियाए जात हयो? अम्मा, का यही में पूछे के बा? लहसुन चूरा रहा कि मूंगफली वाला रहा? तोहरे मुँहे वाला रहा। या नहीं तो, एक तो पूरी पैकेट गायब होइ गया, वैसे हमार खोपड़ी खराब भइ बा, ये पूछत यहाँ लहसुन चूरा रहा कि मूंगफली वाला। आ जब देखे ना रही तो कौन जरूरी बा ये जाने का कि लहसुन चूरा रहा कि मूंगफली रहा? का रे पतोहिया, झूठ ना बोले, सही सही बताओ। तई तो ना लइ गया पैकेटिया उठाई के? राम, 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 राम। तौबा, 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 तौबा। राम रे अम्मा, हम नाय छुएन, हम अम्मा अब ई सब काम छोड़ दिहन। अब हम सुधर गएन अम्मा, हम कुछ छुई भी नाय तोहार धरा एक्को सामान। सुधर गए? कहिया से? ए अम्मा, वही दिना से, जौने दिना तू बताई हू कि चोरी करे वाले नरक मा जात है। हम कहत हई दुल्हनिया, अगर तै लइउ गहो पैकेटिया, तो थोड़ बहुत खाए होबी, बहुत खाए होबी तो 10-20 ग्राम, बाकी तो होबे करे। लाव हमका दइ दे, दुइ जनी के बैठाए है दुअरवा, दुइ तीन जनी का। पूरा 5 बीघा खेते का आलू कटवाएन सब जनी से, और अबहीं कुछ खवाए पियाए ना आए है। लाव उनके सबका ले जाई पानी दाना कराई। आही रे मोरी मैया, हम अम्मा पैकेटिया का रंगव ना जानित कौने कलर के तू पैकेट लाई रही नमकीन का, तो कैसे हम कही दी कि हम लेहे हई? त का रे यही घरा मा से का होइगा नमकीनवा? जमीनिया खाइ गए, असमनवा खाइ गवा, कि अलमारिया खाइ गए? ये अम्मा, अम्मा हो। ए, अगर कुछ कहबो कि अम्मा, अम्मा करबू नानी? ये अम्मा, कलिहा हम देखन हे, एतना बड़ा मूस टहरत रहा यही घरा मा। हमें लागत अम्मा वही मुसवा उठाइ लइ गवा। हरामजादा नहीं के, चूहा से बचाव करे के मारा त हम कुल घर मा टाइल्स लगवाइ दे हई। कहाँ हियाँ बिल बा, कौनो कोने तुहे देखात बा बिलुक्का कि अम्मा मूस हली जाए? छता पर की अम्मा, छता पर की। छता के बयलवा मा से आवत है। हम देखे रहे ना एक दिन, ओही मा से निकरत रहा। बुल्ल, बुल्ल। का कहे बयलवा मा की आवा रहा? त का रे 1 किलो का नमकीन का पैकेट हेतना बड़ा हुअत है, कैसे उ बयलवा मा की लेके जाए? ये अम्मा, पहिले आधा खाइ ले हुए, आधा बचा रहा हुए, त अपने मेहरारू के लेके चला गा हुए। ये भगवान, तू त नानी हमार मरबू दिमाग खराब कर। बतावा, अबहीं सबेरेन हम 150 रुपया के नमकीन खरीद के लेके आयन है। अब घरहिन मा से होइगा, एकदम ओकर नामो निशान नाहीं कहूँ मिलत बा, कहाँ बा। अब बतावा बहिनी, सब मेहरारू आए के बैठी हैं दुआरे, अब उनके सबका हम कवन जवाब दी? अरे बहिनी, बाल बाल बच गयन। देखियो बहिनी, केतना तगड़ा दिमाग लगान, खाए लिहा ना बूढ़ा जनाई नाहीं पाए। अरे बहिनी, जिज्जी नमकीनिया फैक्टरियन पर नाई चली गई, ये तनी देर लगाई दिया थी नमकीन लावे में। अरे बहिनी, लागत बा सास पतोह नमकीन छानत ही हैं, छान वान लेइहैं तब अब्बे लइके आई। जनी है तो तीन ठो गिलास तो लागे, पनिया लावती होए तो कुल जुहा जुगताए के अब्बे लइके आए। ओ वाह, देखा आई तो गई जिज्जी। अरे जिज्जी तो एकदम छूछे हाथे आवती। का भवा जिज्जी, नमकीनिया कहाँ धरे है? अरे बहिनी, का बताई, हमरे कहत बड़ी शरम लागत बाटे, का कहबे। अरे का भवा जिज्जी? जानत है बहिनी, वही सबेरवा हम 150 रुपया एक पैकेट नमकीन लइके आयन है। और लाए के बहिनी वही अपने बेडे के लगे स्टूल बा, स्टूल के ऊपर धई दे रहन। हम कहने का अलमारी में न धरब, और अब्बे काम लगबे करे, तब यही रह दिया। अहो, जाए देखत है बहिनी, तो पूरा पैकेट गायब। कहो जिज्जी, हमरे सबका बेवकूफ समझे है का? हैं? मने तोहार कंजूसी छूटे ना। नाही बहिनी, कंजूसी नाय करत हई। का जानी बहिनी, मुसवा उठाई लई गवा कि के उठाई लई गवा, कुछ पता ही नाय चलत बा। हे जिज्जी, नाय खावे के बा नमकीनिया तो सोझे कह दिया ना खावा। ई दुनिया भर के झूठे कहानी का बनावती है? ओ ही रे मोरी मैया, तोहरे सबका हमरे बाती विश्वास नाय ना बहिनी। सही कहत हई बहिनी, हम नमकीनिया लाए रहन। अरे जा भौजी, अब बस करा, रहे दिया, अब ज्यादा कुछ कहवावा ना, जानू। अब तू खवाए भई नमकीन, हमरे सब खाए भई। चला हो चटकीला जिज्जी, उठा, चला अपने घरे चली, खाना पीना खाई। हाँ बहिनी, ये सब खाली कमावे करावे ताई तेजी रहथिन, खावे पिए के इनके सबका करिया जनाए। मारा भौजी, यही ले भले तो हमरे सबके घरे बाटे, दुआरे मेहारे केहू चला जात है तो बिना दाना पानी कराए जाए ना दिया जात। अब अपने सब तो इनके 5 बीघा खेत का बिया काट के आवत है, तब ना कुछ खवाए पिए। अरे बहिनी, तू सब जनी रिसियात ना जा, बैठा थोड़ी देर, हम जात है दुकानी पर से खरीद के लाए खवाउब तोहरे सब। बस करा जिज्जी, अब रहाई दिया, तू खवाए भए, हमरे सब खाए भए। अब जात है हमरे सब अपने अपने घरे खाना पीना खा। ओ ही रे मोरी मैया, गजब बेइज्जती कई के चली गई सब। देखत है बूढ़ा, देखियो केतनी भारी बेइज्जती भई हमार। अरे तो बेइज्जती ना हुए, जब निमकिनिया खरीद के लाई रहो तो निमकिनिया का होई गए, काहे ना लाइके दिहु सब जनी? अरे तो बूढ़ा, जब निमकिनिया जहाँ धरे रही हुआँ रहे तब तो ना लाइके दी। सबेरा लाइके धरन चली गयन खेते, अब आज देखत है हुआँ हइये नाई ना। आ का जानी, न मैं देखे रहे हूँ न मैं जानो, जहाँ धरे रहे हुआ मोटका वहीं रहा हो। यह तो बतिया बा, जहाँ धरी थी हम समनवा, उ समनवा हुआँ पचबे नाई करत। अब तो एकदम अति होई गए बाटे। जितनी बेइज्जती आज हमार होई गई ना, इतनी बेइज्जती हमार कभो भई नाई रही हमरे गाँव। बतावा, टोला पड़ोस का मेहरारू हमार मजा उड़ाए के चली गई। आज तक हमरे दुआरी से केहू भूखा पियासा नाई गवा रहा, लेकिन जवन डाइन पतोह आई गए बाटे कि एकरी जाति हम गाँव देश में कहूँ मुँह देखावे लायक ना रही जाबे। अब इस काम ना चले, अब हमका कौनो न कौनो दिमाग लगावे के पड़े। का जानी कहाँ दलिद्दर घुसर गवा बहिनी हमरे घर में कि कौनो समनवा, एकदम इतना दलिद्दरपन होई गवा कि कौनो समनवा ना बचे पावत। खाए पिए वाला चीजिया जैसे लाइके धरी थी बहिनी तैसे गायब होई जात है। एकादशी आवे बहिनी, अब की खूब नीक के दलिद्दर हम खदियारब। हाँ, पीट पीट कोने अतरे महके सब निकाल के भगाई दे। जानत है बहिनी, नमकीन भा, बिस्कुट भा, मिठाई भा, चिउरा भा, लाई भा, टुअस होइगा, जीरा पापा होइगा, और फल फ्रूट होइगा, कौनो चीजिया बहिनी जब आवत है घर में, आ हम धई दी थी कौनो जगहिया, तो उ समनवा ऐसा गायब होइ जात है बहिनी, ऐसा गायब होइ जात है कि एकदम हमें पता ही नहीं चल पावत कि के निकाल। अब बहिनी हमें कुछ ना कुछ करे के पड़े, नहीं ऐसे तो हमार बड़ी बदनामी होइ जाए। चाहे जवन हुए बहिनी, अब हम पता लगाए के रहब कि हमरे घर में चुअर बा। मोटका नहीं के, चाहे अपना कुल खाई लेहे हुए। ये मोटका कम दलिद्दरिन है, हैं? इतना बड़ा कूड़ा झूठे नाहीं निकरा बाटे। लाई के अकेले मसक लिए होइहैं मोटका घरहिन में, तब के कहती है पैकिटवा हेराई गवा। हाँ? दुलहिन, ए दुलहिन। हाँ अम्मा, का कहत है? ई कहत है दुलहिन, हम जात है खेते, और दिन भर हम आज आउब ना, एकदम संझा के आउब। हाँ अम्मा, एकदम संझा के आउबू? हाँ, एकदम संझा के आउब, ये जूनी ना आउब। ठीक बा अम्मा, फिर जा। हाँ, हम जात है, अपन घर द्वार अच्छे से संभारियो। ठीक बा अम्मा, हम तो संभारी लेबै कुल। चला बहिनी, बूढ़ा तो आज दिन भर की ताई निकरती है, आज तो हमार मजा ही मजा। अहे दुलहिन। का अम्मा? खनवा बनाई के झिनकुआ से कह दिहु लेहे आए हमरे सबकी ताई, वहीं खा लेब खेतवई में। ठीक बा अम्मा। चली गई बूढ़ा। हाँ, गई तो हमरी जान। देखी तो। हाँ, गए बुढ़िया, गए। अरे बहिनी, आज तो हमार ठिकाए गए। बूढ़ा इतना बढ़िया बढ़िया गुड्डे वाला पैकेट लाई लाई धरे हैं। चलत हई बहिनी, दूध ले आए हई एक लोटा, आ एक गिलास बढ़िया गरमा गरम, आ इहे बिस्कुट। पहिले दूधे में बुअर बुअर बिस्कुट कुल खाई लेबे मजे से, थोड़ा पेटे में हमरे चला जाए चारा, तब वही लागे सब्जी वब्जी काटब, तब खाना वाना बनाउब, तब वही लागे भेजब। नहीं तो चलिन गए हैं बूढ़ा पूरा दिन भर एक ताए, अब लौट के तो अइहैं ना। अपने पतोहिया से कहि के आए हई बहिनी कि जात हई हम खेते, अब आज दिन भर आउब ना। लेकिन बहिनी हम खेते वेते थोड़ो जाब, खेते वेते कहूँ ना जाब। आज हम इनका लखब कि देखी दिए काव काव करत। आखिर बहिनी कुल समनवा लाए लाए धरी थी, और ऐसे गायब होइ जात घरहिन मा से, कुछ न कुछ तो दाल मकाला जरूरे बा ना। आज हम देखब, देखी इहै खात है कि केहू और खात है बिस्कुटवा नमकीनवा और मिठाइया उठाइया। आधा घंटा होइगा हमका निकरे। अब चली देखी, देखी काव करत है। हम तो बहिनी रोज ऐसे करी थी, जब बूढ़ा हमार खेते चली जाती ना, तो कछरी मा से दूध निकाल लाई थी एक लोटा, और चली जाई थी बूढ़ा कोठरी मा। बूढ़ा का अलमारी मा से बिस्कुट निकाल लाओ और आराम से बुअर बुअर बढ़िया मजे से खाई ली थी। वैसे तो बहिनी बूढ़ा अलमारी में ताला मारे रहथिन, लेकिन चबिया थोड़ा लइके जाथिन, चबिया वहीं तकिया तरा धरे रहथिन। हम देखे हई, आराम से चाबी लइके खोल ली थी ताला, सामान निकाल के फिर ताला मार दी थी। जब बूढ़ा हियरा थिन, हम कही थी, हमें कौन पता मूस वूस खाए होए। हाँ बहिनी, कहूँ कही थी मुसरिया खाई लीस, कहूँ कही बिलरिया खाई लीस, इहे कुल कही दी थी। हम तो जानती रहन है, हम जानती रहन है कि यह दलिदिरिनिया, यह हाही, यह खात है कुल, लेकिन एका रंगे हाथ पकड़ ही नाहीं पावती रहन, तब कुछ कही नाहीं पावती रहन। बूढ़ा से कहत रहन बहिनी, तब बूढ़ा के विश्वास नाहीं परत रहा। जाई वनहु का बलाई लाई, वनहु अपनी आँखी देख लिया, इनका दलिदिरिनिया कलाकारी। हे बहिनी, लावा हाली हाली खाई ली, खाई के खाना बनाई, नहीं तो देर होइ जाए खाना भेजे। बहुते मजा आवत है बहिनी, दूध में बोर बोर बिस्कुट खाए में। खाए हो कि नाहीं खाए हो, कही हो एको जनी? हम तो बहिनी रोज खाई थी। बूढ़ा धरे रहथिन, चोरा चोरा ला के मसक दी थी, वही वारी बूढ़ा हियरा करे। देखियो अम्मा, देखियो, जौन कहती रही कि ऊ नाय खाते। हाँ रे पतोहिया, सही कहत है, ई तो बड़ी चटुअरी निकल। टिनिया दलिदिरिनिया का कहती रही हो कि अम्मा हम नाय जानी थी, हम खरीद खरीद लाए लाए धरी थी और तू चुप्पी चुप्पे चोरा चोरा कुल गांठे रहा थी। मान लिया एक दो पैकेट खा लिया तू, खा लिया तू, कौनो दिक्कत ही नाय रही। और तू जितना हम लाए धरी थी सब खाए पिए चट के है रहा। घर में जब नात बात आए जात है तब तू तो इज्जत हमार ले लिया थी। भाई वही दिन मौसी आए रहे, हम कहन चली देखी बिस्कुटवा धरे है, लाइके दे दी पानी वानी। आए तो देखन तो हमार बिस्कुट है ना, वहू दिन तू ही खाए रहू ना नानी? नहीं अम्मा, वही दिन हम ना खाए रहन। नहीं, नहीं करबो, पकड़ के झटवा बई ही अंगना भर में घिराऊ तारे का जान लियो। किता बताए दियो सही सही। हाँ अम्मा, हम ही खाए रहन। दलिदिरिनिया नाही तो हम वही दिन तैका जान गए हैं, हम वही दिन तैका जान गए कि तही कुल खात ही। लेकिन हम तैका रंगे हाथ पकड़ ही नहीं पावत रहन ना, ई मारे कुछ कहत ही नहीं रहे। आज जानबूझ के हम तोरे साथे चाली चलन, जानबूझ के तू से कहन कि जात हई हम खेते, खेते थोड़ा हमें जाए के रहा है आज। अब चली गई हो खेते, तोहार करतूतिया कैसे दी जानी थी। डैनिया नहीं के, इतनी तोहार जीभ, हाथ भर के जीभ होई गबा, इतना तोहार लब्भा बढ़ा बा कि तोहरे जीभ कंट्रोल नहीं रहत। तोहरी जाति वही दिन चटकीलिया दखिनाही, कितना मजाक उड़ाई नहीं हमार। बदरिया से मुंह बन गया रहा हमार उन्हन के आगे। का भा रे माई, हियाँ का हुअत बा? आवा, आवा, तू देख लिया अपनी बहू रानी के करतूत। तू पतोहू ग्वारी से बहुत कूदा था। का भवा मोटका, कुछ बतिया बतउबू? भवा का? जवन बिलरिया रोज बिस्कुटवा खाई लियत रही, नमकीनिया खाई लियत रही, दूधवा पी लियत रही, उ बिलरिया इहे हुए? या खड़ी बा बिलरिया, इहे या बड़की बिलरिया। अम्मा गलती होई गए, माफ कर दिया अम्मा, आज के बाद ऐसा ना कर। गलती होई गई, माफ कर दी। अरे अब घर में तू छोट मोट तू ही है अकेले, ना वही छोट लड़िका है ना बच्चा है, तो खाए पिए वाली चीज आवे तो खा पिया, का कहियो मिनहा केहन कि तू खा पिया ना। लेकिन अभी कवन सहूर आटे कि नात और रिश्तेदार की ताई जवन धरा रहे, हारे गाढ़े ताई जवन कुछ धरा रहे, उहो तू खाए पी के चट कई। तोहरी जाति केतना बेइज्जती झेलक परत है हमका। हम लाए लाए धरे रही थी कि नात बात आवे तो मौके पे कहूँ जाए के ना पड़े, हेरे के ना पड़े। एक तो काम दुकान ना है नसीबी, हारे गारे कौनो नात रिश्तेदार आए जात है तो पता लगे। दुकान बंद रहे, कहूँ बिस्कुटे न रहे दुकानी पे, कहूँ कुछ न रहे, कहूँ कुछ न रहे। आ तू नानी, तू और हमार इज्जत लिए उतारू भई रहा थू। कौनो सामान धरे रहा सिर जी बटुअर के, तो तू चाटे पोछे बराबर किहे रहबू। जैसे नैहरम करती रही बाबू। और का जीजी, नैहरम ना करती रही होइया, ई नैहरम सीख के आइन हई। हाँ, हमरे सब तो झूठे तुमका गलत समझ लिहन जीजी, असली कलाकार तो तोहार पतोहिया बा। देखत है बहिनी, देखा, देखा के बुलुक्का छाटती है। कान खोल के सुन लिहो, आज के बाद नाते रिश्तेदारे के ताई जवन सर सामान लाए के धई देबे, ओका हाथ जिनी लगाए। ना अबकी हम कौनो नाते रिश्तेदार आए पे हमार बेइज्जती भय, तो फिर जान लिहो तो ओका भगाई के छोड़ब हम। जा वहीं अपने नैहर में जीभ चटोरी की। नहीं अम्मा, अब ऐसा नौबती ना आए, क्षमा करा अम्मा, अब दोबारा ऐसा गलती ही ना हुए, जानियो। कि तो वह दुकानी सामान खरीद खरीद खाई, कुरकुरे, बिस्कुट, नमकीन, अब कि तो बाजारी मा के ठेला पर के चाट, चाउमीन, गोलगप्पा। आ हियाँ तू ओका कुल खाइन नाई देती रही, कहा तू खाली घर का बनावा शुद्ध खाना खा। अब अम्मा, हम अपने नैहर में जब घर का खाना नाई खात रहन त हियाँ कैसे खाई? हमार चटर पटर खाए का आदत रही अम्मा नैहरवै से, वही के मारे यहूँ रोजे चटर पटर हियरती रहन। लेकिन अम्मा, अब हमका अपने गलती के एहसास होइगा। अब इतना बहुत खाई लिहन चटर पटर, अब दोबारा गलती न पउबू। देखी बहिनी, यह हुअत है, नैहर में बिटिया अगर जिभलुपई सीख लिया थी ना, तो उनका जिभलुपई ससुरारी में ना छूटे। अगर नैहर में बिटिया बहिनी लुबुर लुबुर कुरकुरे जाए खाती हैं, बिस्कुट खाती हैं, नमकीन खाती हैं, चाट चाउमीन बाजारी में जाए जाए रोज खाती हैं,